Copy, copy. Copy, copy. कहीं ना, चलो हुआँ जंगल में बन जावा जाए, आदि मानव। ना। ये चोइटा निकरि आवा। ना पूछ। काटत हो। अरे ना पूछो लबेड़ू। ये सदा जहाँ रही है, जहाँ गाड़िए में रहत रही है अपन। तोहू तो लवलवान है कि चलो हुआँ जंगल में, चलो तो हुआँ भूखन मरा जा रहे हो हमरे सब। या बैठा है। आ इन्हीं सरदार बन गए इन्हीं यहाँ। कुछ खाना पानी जुगाड़ करबो कि यहाँ मार रहबो भूखन। हम तो बात ना करब मालिक से, सरदार ना फरदार। सरदार से सुन का है सरदार, सुनो। बोल गजोधर। अरे भूखे रहा जाए ऐसे? भूखे ना रहा जाए गजोधरा। हमारा गैस बनाया है। लभेड़ू, लभेड़ू। का हुआ है? अरे, ई गजोधरा का का होइगा है? कबो हालो चाल पूछो हमार? अरे, गजोधरा से हाल चाल लियत रहन। गजोधरा तार रिश्तेदार हुए? रिश्तेदार ना हुए, हम पूछत रहन, त ई बतावत रहा, ठीक ठाक है सब। बतावे उ। लभेड़ुआ का है। हमारा नाव लेके पूछो कही हो। ते करे गजोधरा। सरदार हो, ए सरदार। हाँ, बोल। कुछ दाना पानी जुगाड़ होई कि ऐसे बैठा रही? अरे, ये पोकैया का बा भैया? पोकई का बा, पोकई? सरदार, गंज जैसे पकड़ेन। हाँ, पोकैया। इतना मोट का है। हाँ। अरे पर तैसे मार दिहिस। हाँ। ई मार दिहिस एकदम। का मार दिहिस? होई गए। वो भेड़हवा। भेड़हवा? हाँ, मार दिहिस। अरे, शिकार इतना बढ़िया तू छोड़ दियो। हाँ, मार दिहिस। का मार ली, गड़िया तो ना मार दी? अरे, अब इतना तेज मार दिहिस कि अब कहो ना सरदार। का मार ली सरदार, का कहा था पोकया? ये कहाँ बगलिया कोरिया मार दिहिस। अरे, शिकार करे गवा रहा यार। शिकार करे गए तो वो मार दिहिस। जे मरे लाग रहे, तेका लेके चलाइबो जंगल में कि चलो हम निबरिहा तो हम ही भेजत हो, गजोधर के भेजते नहीं हो। ना यार, लभेड़ू और उनका गजोधर का दोनों के भेजी थे। दोनों जने के भेजो। हे सरदार। हमें ना भेजो। का हो रे? अब सुनो सरदार, तू जौन नदिया पर हमें भेज्यो, हाँ। जैसे हम ओकरे किनरवा गएन, हाँ। केचुआ खोदे, हाँ। तैसे केचुआ कहा थे, "हमरे किनारे ना आयो भैया।" हाँ। ऐसे हाथ जोड़ के कहा थे, "हमरे किनारे ना आओ।" ये तुमसे ऐसे कहिस? हाँ, केचुआ कहिस। हाँ। तो हम कहेन कि आखिर काहे ना आई? तब वो कहा थे कि हमरे किनारे ना आयो, नहीं हमें ले चलबो, हाँ। और मार डरबो, हाँ। तो ओकर जबरदस्ती हम खोदेन। अरे सारे, तो ओका पकड़ लावे के चाही। जबरदस्ती ओका खोदेन केचुओ, और लेके गएन, और यह दे जैसे एका कटियवा निकाल के ओका गुहेनी, हाँ। तैसे वो निचवा से थी, वो कहा थी, फिर से वो मैं कहा था, हाँ। का गिबी गिबी कहा था, कहा था, सुनो। हे सरदार। बोल। अब हम चला जाब। सुनो, सुनो। नहीं, नहीं, जाए सुनो ना। तब इन्हें कह दो चुपा जाए, बहुत हराम। चुपा रह, नहीं, कुछ नहीं कह पाए, रह दे। अरे सुनो, केचुआ फिर कहा था, केचुआ कहा था, केचुआ कहा था। हमरे किनारे ना आयो। हाँ। हे सरदार। हमें मारी तुमका खाती, अब्बे तुहू का मारी। और डंडवा बैसा तबे सही, तब कर अब्बे भक्ति निया संकारी। इन्हें कह दो कथा वथा करे हुए। ये तुम्हें कथा करे के भेजन ना हुआ हम। तो हम इसे जो ना ही हिम्मत पर आवे से चल दिहन। तब भूखे मरो सारे हो। अब भूखे ना, कौनो जुगाड़ करो सरदार। अरे भैया। या देखो। अरे खाए, खाए गजोधरा का कह डारे है ताए। खाए ना है का? यो बहुत हरामी है, यो बहुत हरामी। लभेड़ुआ। ए लभेड़ू का। हाँ। तू जानत तो हो ना, सरदार अपन के जानो कहाँ है? एलसी है, लड़ पकड़ा है। मुँह पादा करो इनके। इनके मुँह पादा, कुछ खाना पीना जुगाड़ ना करी है तो। अब पादा मैं हैप्पी हगियो मारा मुँह पे है तो से। हो। तो काहे ना खाना व्यवस्था करे तो भूख के मारे यहाँ पेट पिरात है, तू समझ ना हो बात का। सरदार बनी ही बड़की, सरदार बनी ही। सरदार जाए गाड़ी मरावे। हाँ, मरावे। जल्दी व्यवस्था करो, जल्दी। देखा कि नहीं जी, अब लबेड़ुआ का भेजी था। हाँ, जल्दी करो व्यवस्था। शिकार का व्यवस्था करो सरदार। लबेड़ुआ, एक काम कर भैया। जल्दी करो। तनी तमाकू खवाए देते, अमल लाग रहा। तमाकू कहाँ है? एक बीरा धरे हैं, हम ना देबे। सरदार, एक मानुष जा रहा है वहाँ पर, तमाकू सरदार खातिर हम जुगाड़ किहा दीत है। बोल। जाइत है ना? हाँ। वो मनई जात है वहाँ हुआ, ओसे हम तमाकू जुगाड़ के लाइत है। अरे वो तो शिकार हो रे। शिकार है। हाँ। ज्यादा लाओ। ज्यादा लाई बा। और जाई तो गैस बहुत तो ना हुए तो लभेड़ुओ के लिहा जा। नाही, ऐसे ऐसे बनावा रहा, बनौते जा रहा बुढ़वा। जा, जा, जा भैया, जा ले आओ। लेके आई थे। हाँ, लेके आओ। गैस बहुत तेज बनाया है। इतना तेज ई गजोधरा गंधवाए दिहिस, हगी मारिस एकदम से, एकदम गंधवाए दिहिस। जंगले में यही कुल पइबे करबो। वहर कहा थे खायो ना है, वहर भड़ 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 किया, एकदम से गंधवाए दिहिस। अरे पोकई। आखिरी सरदार ये का खवाए दिहो गजोधरा? अरे वो अकेले रहा, खाइस, खूब बलबलान हो खाए खाए। एक सन के पान हवा आवत है, तब अब देखो। अब लेके आवत है गजोधरा, सबके सब खाओ। लाओ। हम भर लिए अपने डिब्बी में। हाँ। लाओ गजोधर, लाओ। लो, लबाओ ना। लाओ। लबर लबर न करो। लाए गजोधरा। लाओ। सरदार लान पेल के। हम देबो कि खाली पियाल का? देबो? खाली सरदार। अरे मतलब ढेर का लान समझते हो नाही। लाओ। अच्छा, अच्छा। सबका मिली, लबर लबर ना करो। सरदार, बोले भेड़ुआ। तुम खाबो? जंगल में बैठ। तनी देख सही से बना भैया। खाबो? खाबे रे पोकया? लाओ गजोधर, लाओ खाओ। खाबो हो लबेड़ू? लाओ। तमाकू खाओगे? हम भरबे, खाबे ना। तू हो सरदार खाबो? हम खाबे। हमहू खाबे। मुँह बाओ। लाओ। मुँह बाओ, मुँह बाओ। तू सरदार मुँह बाओ, तेरे तो नुकवाए दी। कुल खाए गए अकेले। कुल खाए गए। हम मरे? कुल खाए गए अकेले। ते पूरा खाए ले रे। दा, ई कैसा से गज मार डरबो तू? इतना जोर से मैं ढकेल दियो। लभेड़ू, हाँ? कहूँ जुगाड़ करो। हम एक बीरा धरे हन। ई अकेले खाए ले। अपने यही में लुकवाए धरे हन। तो तनी भर लाओ ई। मेहनत किहन हम, तो हमार घंटा खाई लियो। नहीं लाओ, हमार घंटा खाई लियो। नहीं, गांजा वांजा ना चाहिए। हाँ। कुछ बनाओ, का करबो? हम एक बीरा खाली धरे। तो लबेड़ू लाओ तनी भर, बनाए। बहुत जुगाड़ से पाए ना सरदार। तो लाओ खाई ली। लाओ दियो, लाओ। ए, ए, पोकई। हाँ, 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 क्या पुड़ियों में पुटकी आए धरे हम। ई सरदार कहिन ना, हाँ। आदमानो बना जाई। हाँ। जंगल में रहा जाई सभे। हाँ, सरदार बहुत चूतिया अब सरदार चूतिया ना है। हाँ। अब का बताए उन्हें हम? वहाँ कहीं चोरी करा जाई, छिनराई करा जाई। हाँ। हाँ? और यहाँ कुछू नहीं। छिनराई करे के पायो? कुछू नहीं मिला। छिनराइयो ना करे पायो? कुछ नहीं, कहाँ करे मिला? तो चोरिया करे के पायो? चोरिया करे के पायो कि छिनरैया करे के पायो? कुछू नहीं। कुछ नहीं। बताई थे, पेटे में भूख लाग है और चोरी करे, चोरी करे। कहो सरदार। तो लबेड़ुआ। हैं? ये तो अमलिया तो बुताना, लेकिन भूख लाग गवा। भूख लाग गवा। सुखवा तेज रहा। तेज तो नीक तो लागत रहा। तो ये कुल खाई लियो। कहा रहन कि सुखवा जानत हो कहाँ लायन ना, कबो कहाँ लायो रहा? पायो, रगड़ के दिहन, खाई लिहो, अनेक धन पर लक्ष्मी नारायण। भूख लाग है तो थोड़े सरदार घास पोकई भूसा चुपान रहो, पोकई चुपान रहो, हमें सरदार से बतवा ले दियो। तू बहुत हरामी हो। बतवाओ। ये अपना खाए पिए तना है पोकया ना। पूछो नहीं कि कहाँ लेके आयो? कहाँ लेके आयो रहा भैया? एक दिन हम जा रहे हैं। हाँ। हमरे सूखा ना रहा, 2 महीने से ही जंगलों में मारे डारत हो। हाँ। एक ठो पुरनिया मनई रहा, उ जा रहा सुखवा खाए। हाँ। और मांगे नाई दिहिस, हाँ। अमल लाग रहा। हाँ। तो खाए रहा बुढ़वा। हाँ। बस थूकी, बस उहे उठा के धइ लिहन। का बा सरदार? उहे तुहे दइ दिहन ना। नहीं तो हम खाए ना लेते हैं। जौन थूके रहा, ओका उठा के दे दिया। तेल ले भेड़ुआ, ये है कुल खवाए दे। जौन उ थूके रहा, उहे झुरवाए के फिर से उहे धरत। ए, सरदार, देखो कौन ना दिन देखावा ई लबेड़ुआ, एकर जो नाम ले भेड़ुआ। सुनो, सुनो, जौन भैंसियन गइयन का गोहुआ खवाए दियो, और सुअज है, उ निकरत है, उहो एक बाजी धोवा के सरदार का पिसवा के खवाए दियो। अरे ये गोहुआ। हाँ। जैसे भैंसियन खवाए दियो तो सुअज है। अहे सरदार, लबेड़ुआ। सरदार हो, सरदार, ई पोकया बहुत हरामी है। हाँ। पोकया तो खाए खाए पल गए। हरामी तू, हरामी हम ना हन, हरामी तू अपना हो। हम काहे हरामी हैं? हम जौन बताई, तू क्यों तमाकू ये जानत हो का करत है? जंगले में जब छगड़ी चरावे मेहरारू जात ही, तब जानत हो का करत है? छिनरई करत है। हाँ, तो तुम तो का झूठ बोलत हो? हम तब हमसे काहे झूठ बोलो कि हम छिनरई नहीं करी थे? हम करी थे, मगर छिनरई कहाँ किहन? गजोधरा। हाँ सरदार, सरदार हो। अब ले आ भैया कहूँ शिकार उकार। अइसन है ना। लभेड़ुआ। शिकार ऐसे ना मिली। अपना, और ओकर सुखवा, ओकर सरदार। के रहला, खवाए दीन तुम्हें सरदार। अरे बहुत खतरे खाए। बहुत। शिकार या ना मिली। हाँ। जंगल मा चलक पड़ी। और वहीं देखा जी, तारा जी हमें दूर से दिखाई देत है। सुनो, सब रहो करत चोरी और जंगल में चला आयो कि हम चलो आदि मानव बन जा। हम तो माल लइ गए न, बन गए न, अब लाए लाए जौन है सरदार खियावे। घंटा खियाई है। खवैबे करी। हाँ, खवाई है। हमें सरदार खवाइन इतना मोटानियन, संझा भरे में कौनो जुगाड़ सरदार फिर करिहैं। त हे सरदार। सरदार है जो अब तो हाँ, लभेड़ुआ। तोही दोनों जने रहा, हम जाइत है। चल। नहीं, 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 हाँ, लभेड़ सुनो। गुस्साओ ना। जब केहू गोली ना चली तो सरदार के चली, सरदार खवइहैं। गुस्साओ ना। तब जाओ सरदार लेके आओ। सरदार। सरदार लइहैं। जाओ लाओ खाई। ए सरदार, सुनो। जाओ। टीम में पड़ी आई फूट और टीम जाए गड़बड़ाए। हाँ। और यहाँ उठो, देखो, हमें बहुत दूर से हुआँ तो कहा तक कोनो शिकार आवत है। हाँ। वही शिकार का धइके दबोचा चाहे। अब तोहरे लोग के बस की बात ना है। अब सुनो, सब शिकार, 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 शिकार। हियाँ जब आदि मानव बन गयो है, तब ऐसे शिकरो के समनवा ऐसे बोलबो कि पकड़ ले, मार डार, ऐसे बोलबो। हाँ, अब सही कुछ कहो। ना है, हाँ, लभेड़ू। अरे बात सुनो सरदार। भाषा बनाए लियो। हाँ, सही कहो। हाँ। गजोधर, तू बताओ, पहले बात सुनो। पहले बात सुनो। हाँ, अब तू बूढ़ हो, तोहरे सुनात कम है, देखात कम है, समझ कम पाओ, तो ध्यान से सुना करो। ध्यान से सुनी। अब चोर, कौनो मनई के पकड़े लागो, चोरी करे लागो, उसे कह देबो पकड़ लियो, तो कुल कहें कि ये के हुए, मनई हुए। और जब दूसरे भाषा में बोलबो, जैसे पी पी, फु फु, पा पा, ऐसे बोलत ना तो है। डराए के भगिए। सुनो, डराए के ना भगिए, जनिए कि आदि मानव हुए। हाँ। अच्छा, ऐसन है। सही है, सही। मान लियो हम शिकार देखेन, हाँ। तो हम काव काव, सुन लियो सरदार। तू का शिकार देखबो? हाँ, शिकार देखी नहीं है। हम बतावे खुद तो हाँ, कौन बतइबे? तो कैसे बताइए, कैसे वो भाव का समझो, समझो। हाँ, का भाव? हम कहबे, जिले में कसी का पाकी, पाकी, जिले में कसी का पाकी, पाकी। वाह, गजोधरा, वाह। का कही है? वो कहा थे जिले में कसिन में पाकी, पाकी। ये कहा थे? कही थे बहुत हरामी है, नाहीं जान पावत है। ये कहा थे? फिर से बताओ। कहा, अब की पकाई हो, हाँ। ना समझ पइबो तो देह एड़ा मारब। हाँ। उड़ जाओ वो। अब बहुत बड़ा शिकार रही, हम ना ओका पकड़ पइबे। पहले बतिया समझो, बड़ा शिकार रही, बड़ा शिकार रही, का सरदार कही? आप मारो खींच के ना समझ बहुत बड़ा शिकार है तो सरदार करिहैं शिकार। एक एड़ा तनाक से दिहो सरदार। अब सरदार लेके अइहैं तब खवइहैं। हाँ। सुनो पहले। तो सरदार है। अलगा ही फिर। अब भाई वो बात हुई जाएगी। हाँ, तो पोकी, पोकी, पोकी। ये हुए और का? पोकी, पोकी। सुन लो, हरदम, हरदम कोई ना बताई हो। नाही गजोधर, बताओ भैया, कौन मेर कैसे कहा के हम सरदार सुन लियो। हाँ, बताओ। हाँ। ये ना समझ पइहैं। हाँ। चढ़ई एड़ा मारे को पीठी पइहैं। नहीं समझ गया। कि धकच मारे कुल। समझा, गजोधर, तू ही देखो। हम ही चढ़बई थी। हाँ, तू ही देखो। पक्का? हाँ, हाँ। सुनी सुने पोकया, सरदार का बोले हैं? हाँ, बताओ। ध्यान से सुने। ठीक से सुन लियो। बताओ। हम का कहब शिकार देखब तब? हाँ। ऐसे देखो। हाँ। जिली मका सिकला चौकी, चौकी, जिली मका सिकला पोकी, चौकी। जिला का सुना खोसी, खोसी, चुकला, चुकली, चुकली, ये चुकली, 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 ये करत है। हाँ, ये करी थे, वो कहा था। ये कहा था। हाँ, जौन कहिन तौन सरदार, ये कही। जौन कहिन तौन कहेन। अरे पोकया, तनी सही से समझ ले। हम समझेन, झिली कुसुला खोसी। तो गाने नहीं कहे। बस, बस। बस, पायो, पायो। फिर से बताओ। ये मरुआ डर, ये सरदार ऐसे पायो। बताओ, बोल दिए हैं, ये बोल दिए हैं। फिर से बताओ गजोधर। ए, नकुना सिकोरे लागे, गुस्सा गयो? गुस्सा गयो? फिर से बताओ एक बाजी, अब से हम बता दो एक बाजी, आओ। अब से हम आई जाई, हम जान जाब। सार नहीं के। बताओ। बताओ, बताओ। बताओ गजोधर, अब से हम जान जाब। या भूख के मारे पेट पिरात है, 10 एकड़ वही बताओ। हम बताओ, जैसे शिकार आई तैसे कही हम ओका फट से। सुनो। हाँ, बताओ। जिली मका सिकला चौकी पोकी, जिली मका सिकला चौकी पोकी। जिली मका सिकला कोची पोकी, चौकी पोकी, खोची। वाह, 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 बस, बस, बस। बस, बस, पोकया। जान गए? हाँ, जान गए। याद आइ गए पोकया। हाँ, याद आइ गए। और कौनो बात? और तू का कहबो भैया लबेड़ू? हाँ, जैसे, बताओ। जैसे मान लियो हाँ। कि सरदार, मालिक, जैसे कौनो मनई जात है, भैया लबोड़ो। शिकार जात है, ठीक है? तो अब तुम्हें याद होई गवा कि काव ये शिकार देखिहैं तब काव कहिहैं, सुन्यो? सुने, सुने, सुने। हम तो जान गए ना। सुने, सुने, सुने। अब हम वह कहा, अब हम जैसे कौनो शिकार जात है, तब तू ऐसे थोड़ो कहो कि दौड़ पकड़ ले, मार डार। हम अपन जाने। हाँ। एक ठो कोड भाषा है। हाँ, हाँ, जरूरी है, हाँ, बताए दे, वही मेर कह दिहो। एक बाजी और बोल, बोल भैया। हैं? एक बाजी। सुन, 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 सुन। लबेड़ू बताओ। बताओ, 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 समझा, समझा कर। ये अच्छा ही नहीं वाला सीखी। हाँ, हाँ, लबेड़ू बतावा जाता है, सिखो। सीखी हम, इनके वाला जैसे तुहार वाला मोट आई तब काम करी। मोट ना आई। हाँ। जैसे हमरे तीनों जने खड़ा हन। हाँ। हाँ, हाँ। हमरे तीनों जने खड़ा हन। हाँ। तो मालिक तू देख्यो सर, शिकार का। हाँ, हाँ। तो हमें इनका कहबो ना कि हाँ, दौड़ो पकड़ो, छोड़ लाओ। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे सरदार देख्यो, तैसे हमें इनका काव कहबो? कहो ना, कह दो कि घप घपा घप चाप, घप घपा घप चाप, काव कहबो? कह दे भाई। काव कहबो? धै के घप घपा घप घप, धा घप घपा घप घप, चाप, चाप, चाप। ये मरवा डरी हैं, बहुत हरामी हैं। हम कही, हरामी हो, बहुत हरामी हो, हम कही थे, ये मेर कही नहीं। दे घपा घप, दे घपा घप, दे घपा घप, दे, दे घपा घप, दे घपा घप, दे घपा घप। और का कहे? अरे, यही में ना है यार। हाँ। फिर से सुनो मालिक। कौन में यार? कह दो कि जैसे देखियो, तैसे कहो, घप घपा घप चाप, घप घपा घप चाप। घप घपा घप मार, घप घपा घप चाप। बस हमरे दौड़ के बस पकड़ लीजिए। हाँ। अच्छा। तो अब जाने दोनों जान गए। जान गयो ना? लबेड़ुआ, का खजुआवा चल जंगले में तनी देखी। का खुजुर खुजुर का खजुआवा? हम आगे नहीं जाऊंगा। ये मोटे को आगे भेजो। हम्मे? ज्यादा ढेर तू खाओ और आगे हम जाई। कहाँ खाई पाई के, मरा जात हो भूखन 3 महीना से ई जंगले में। ढेर तू खाओ और हम जाई हम। कलिया सरदार सियार मार के लाए। सुनो, कलिया सिंगिया से हमें पहले पेल दिए। सरदार, कलिया सरदार सियार के मार के लाए सियार, हैं? हाँ। आँती के खावा? आँतिया तू खायो पहले, तो बाद में हम खाएं। बहुत हरामी हो। हम हरामी नाहीं हैं। पहले सरदार जी हैं। तो बात पूछ ली। पहले सरदार जी हैं। ए, तो कया? हाँ। अतिया वही खाइन। हाँ। सियार रहा हो? हाँ। सियार रहा। नर रहा, नर रहा। मर्द रहा, मेहरारू रहा, सियारा? अरे नर रहा भाई। नर रहा, मर्द रहा, मर्द रहा। मर्द रहा? हाँ। तो ओकर ऊ के खावा रहा हो? हम ही खाएन ओका। हाँ, ओका हम। बस। ओका हम खाएन। सरदार? कुल खाइस उ है। तो ऊ के खावा रहा? हम खाएन। सब खाइस उ है। हम ओका खाएन तो मार घपा घप, मार घपा घप, हम ही तो बोलेन। तो हम ना खाब, तू खाबो? हम खाएन। नहीं, नहीं, अब अहीं जब आई तब तू है खाबो? के? तू। हाँ, खाब उहै हम। तो आगे तू जाबो शिकार करने। हम आगे नहीं जाब। मैं नहीं जाऊंगा। आगे गजोधर जाइए। गजोधर जाइए, गजोधर। गजोधर जाए। हम गजोधर। हम जाबे। रहत है। हे सरदार। हाँ। शिकार आ रहा है। हाँ। तो अपने भाषा में बोलो अब। बोलो अपनी भाषा। और वहाँ चलो। हाँ। दूर से करीब में देखा जाए। हाँ। फिर वहाँ पे चलो गजोधर, चलो। चलो सरदार। गजोधर, चलो। आओ, फटाफट लुका जाओ, आओ, आओ, फटाफट लुका जाओ, शिकार, शिकार। सरदार को देने का शिकार मिल गया, शिकार मिल गया। भाई, हाँ, देख रहे हैं, लेके आओ सरदार का, देखो पटाख से। दिली मका सिकला टोपी, टोपी, दिली मका सिकला टोपी, टोपी। टोपी। अरे यार संजय, इधर बहुत डर लागत है जंगलवा में। हाँ, जल्दी चलो, भाग चलो, जल्दी, जल्दी। अरे भाई, शिकार, हाँ, देखो। खेद है, ये तो साइकिलिया लेके खेद के दियो, धर, खेद, खेद, चाप, खेद, चाप, चपा चप, चाप, हाँ, खेद, खेद, खेद दे दो, खेद दे दो, चल, हाँ, खेद दे दो, खेद दे दो, खेद देता हूँ, हाँ, खेद।